तो बड़ी समस्या है ऑनलाइन वाले, जौन कुछ ना ऑनलाइन कइ दिए, एकर कौनो पता ही नहीं है। अब गाय ऑनलाइन कइ दीनी है, अभी इधर उधर भागी है, हम फोन ना लागी इनके। हेलो, हेलो, अरे बोलबो भैया। हाँ। अरे कहाँ लेबो अपन ऑर्डर, ई जौन मंगाए हो आप हमरे जीव का? ये आओ, घरे आओ, जहाँ पे वो एड्रेस पर आ। अरे एड्रेसवा पढ़ाओ निचवा तो हाँ ना। तो आओ, थोड़े आगे आओ। अरे चलते नहीं है, मरी पोल मंगाई लियो, पता नहीं का और अगवा कहाँ आई। कहाँ नहीं चलता, वो कंपनिया तो चलते ही रहा जौन मंगाए। अरे कंपनिया भैया ना, जौन गइवा ऑर्डर कियो तवन। आओ, आओ, सीधे आओ, थोड़े कोतिया हो जाओ। अरे कोतिया और सोतिया बहुत दुख दिहो भाई, अब का बताई तुका हम। आओ भैया, ये हन घरे हन, जल्दी आओ। अब भैया बहरियात हो कि नाहीं बहरियात हो? और एका पर पकड़ो, मेरी पोल जौन मंगायो है का। अरे उठिन नाहीं पावत हो, तो जान पड़ता ऊ मारे है एकदम बिल्कुल। जा लियो अपन यहाँ का उलाओ मत। कहाँ आई गए तुम? कहाँ आई गए? जौन ऑर्डर के ओरा के लियो, पकड़ो फटाक से ती, हमें पैसा दो। अरे हम यहाँ का ई का तू लाया, हम ऑर्डर यहाँ का कहाँ कीन ना? तब का किहे रहा? तू हुआँ देखे काम है, न पढ़े न लिखे वैसे। तू हमसे ज्यादा पढ़े लिखे, हम यहाँ उठे के तरसत हो, पढ़े न लिखे, लाओ पैसा दो चुपचाप, और पकड़ो अपन। ले। अरे हम गाय सीरप मंगाए तो पूरा गइवा ले आयो। गाय सीरप? हाँ। अरे हमें नाम नंबर से मतलब रहत है, ओकरे अंदर चाहे जौन भरा होए। अरे गाय के हमरे पेट झरत रहा, हम सीरप ऑनलाइन कराए ना। सीरप उरप ना जाए तो ले का, गइवा ले। अब तुका एका लिए के पड़ी, मंगाए हो तो नाव से आवा, एका लिए के पड़ी। ले का पकड़त हो कि नहीं पकड़त हो? इनका सबका जान दे, यही पर हम पहले पैसा नहीं जमा किया रहे। हाँ, तो अब देबो। सामान हमार मिली हमें तो सामान आए नहीं गा, अब और कौन में सामान चलता फिरता सामान है? ये हम वापसी रिटर्न करी थे, वो वापसी वो रिटर्न नहीं होत है अब। रिटर्न होत आई। हाँ, पैसा लाओ। हम गाय का करी? हम गाय के बदले सीरप मंगाए नहीं, गाय ले आए हैं। अब गाय मंगाओ तब तो गाय आवा। एक से एक जने आई जात है। एक से एक जने दिमाग सही नहीं रहत है, वहाँ ऑर्डर के लिए कुछ भांग खाए खाए। बस सस्ता देखियो, बस जनियो कि बिल्कुल सब फ्री में आवत है, ला मंगाई लियो। नवा नवा भर्ती भे, वही 3-4 हजार वाले में। अरे हाँ, ऐसा है, ये है। अब भैया लाओ पैसा, देर होत है यार। पैसा हमरे ना है, मने हम सिरप के दाम। अरे हम यह मन बात है, हाँ, एका ऐसे पकड़ो और ओकरे बाद में तू जानो तो काम जाना है, हमें पैसा दियो और अब तू मन हो एका जोन की हो, ठीक है, लाओ पैसा लाओ। तो पैसा तो हमरे नहीं, मने हम सिरप मंगाए ना 35 रुपया के पेट झर रहा हो, तू पूरा 3500 के तू ले सामान। 3500 के ना, 35,000। दियो यार, समय ना है, हमें बहुत पार्सल देखे के, चूतियापुर में राखी है, सब देखे। अच्छा, चूतियापुर राखी है? हाँ, वो पता नहीं कब मंगाए हैं, अत्ते बड़ी पुटकी। है। लाओ दियो, टाइम नहीं है, चली। हमें लागत है कहूँ रस्ता में से लायो है, पकड़ और सोचो कि हम बनाए ली दिहाड़ी आपन, आवत है त्योहार। पेपर देखे, लेबिल लाग है बा तो ये नाव नंबर के। लेबिल लाग? हाँ, रस्ता में पकड़ के ना आए है, वहाँ उत्तराखंड से आए है सीधे ही। तो दाम हमरा है ना भैया। दाम तो देख पड़ी, ऑनलाइन करो, नहीं है नगद तो। तो ले जाओ तू उनके दे के आओ पास। हाँ, तुरंत। हम व्यवस्था करी, या तो ले जाओ ना ही एका तू आपन वहाँ पर या क्यूआर कोड लो, फट से ऑनलाइन करो, हम चलता बनी। मैं चूतियापुर पहुँचे के बहुत देर होत है। तो हमरे पैसा की व्यवस्था करबे तब हम ले पाए। तो बैंक में से डायरेक्ट भेज दो इधर, का कौन दिक्कत? गाँव देहात में कोई नहीं चलावत है। भैया का है, का चक्कर है? चक्कर उक्कर कुछ नहीं है, कुछ हम जाई धान गेहूं बेची, धान के व्यवस्था करी और तोहली तू उनके दे के आओ, तो हम नहीं का वापस ले जाओ तू। जब तोरे नीचे ऊपर धरती बज रहा तब का करे ऑर्डर के दिहो रहा? का कर, मने हम मंगायन का तू लई का आओ, कोनो में हम सोचित है कि हम ओका लई ली, ओके तुम जो एहसान करत हो हमरे ऊपर यार, लई ली, मंगायो तब आवा है कि कुछ फ्री में आवा है? मने हिया ये गर्मिया आदम है, 2 रोज भाई ये ना कूटा गया रहा। अरे इना सोचो डिलीवरी वाले ऐसे घूमत हैं, गड़िया काट के लाल होई जी जुरते है, अतना लाठी पड़ जाई। अरे तीसरे दिन आवत है, अरे बतावा तो, वो तो तू दिखाते हो, तू तो दिखाते हो मारे लाग लो पैसा करो, ऑनलाइन करो फटाक से, ये लो। तो एका आपन वापस ले जाओ कि तो हमें 1 घंटे का मौका दियो। 1 मिनट के मौका ना, क्यूआर पे पैसा करो फटाक से। पैसा पकड़ो, हम जेल ले आई एकदम। बांधो, हम का पकड़िया का कबाड़ब? तू जानो तो हाँ, काम जाने तो पैसा दे पर ऑनलाइन करो, चली हम। देर होते कुछ यहाँ सतवारी घूमी थे तो नहीं है कि चौकी पर आहन उठ नहीं पाई थे। ये ले बैठो, अब हम जाई ले आई। दमवा ले जाओ, लेके आओ, बैठो। जाओ, जाओ, लेके आओ। कहीं कह दी बैठे। हाँ, तो लेख हम व्यवस्था व्यवस्था कइ ली, एक से एक हियाँ आइ जात हैं, लगाई दी कुंडी, ये बैठे, ये लिहिन दाम हमसे, ये इनके असर तीसरे दिन हियाँ कूटा जात है। ये दाम लिहेन, हम मंगाए सिरप ले आए गाय, इधरे से हम नुक्का भागा जाइत है बहिरे चौराहक, और ये हियाँ बैठे माल काटे, भूखइहैं पियासा होइहैं तो अपने बुतवे ये चले जइहैं। हम इधर पिछुआरे कहीं जाई भाग, हाँ, ये बैठे हियाँ मौज काटे, एक से एक आइ जात हैं। ई नाहीं जान है कि हम के फंद म परन। ये बैठे अपने आराम तो चले, ये हियाँ बैठे देखे आशा है, हम पाइब हम। ये बैठे हियाँ मौज करे, गाँवे रामायण ये पइहैं हम। अरे, कहाँ मार डारा गा हो? घर आ यहाँ। अबहीं नाहीं निकसा। फोनो नाहीं लागे के। देखे दे तो मैं कहाँ मार डारा गे। कहाँ हो गोगई? ओ गोगई। गोगई? ओ गोगई। ई तो अंदर से कुंडा लाग गा हो। तो बड़ा समस्या भा, लागत है भाग गा कहूँ का। अब ऐसे ऐसे चूतिया पड़ा है, पार्सल मंगाए भाग जात हैं, बताओ। चलो, अब चूतियापुर से लौटी तब हम देखी इनका गोगई राम का। इनका तो चरसा निकलवाए देबा, ऐसे थोड़े है। चलिए, अब उनका चूतियापुर वाले का मिल ली तब, तब इनसे लौटी। तू रहो लुकान ना हो, आई थे अब। इधर तो यह के नाके में पार्सल इधर चलाएन। हेलो, हेलो, अरे भैया, चूतियापुर से राकेश बोलत हो? हाँ भैया, हाँ, हाँ। अरे लियो पार्सल लियो, अपन कहाँ हो? लेखे कि नाहीं लेखे, आ जाओ। हमें ज्ञान ना, बताओ, से पे चलावे हो, स्कूलिया वाले रोडिया पाओ सीधे। अरे वही फरमाशा नोचे डारत हैं। हाँ, तो आओ धीरे, अगवे हन, हम सड़किए खड़ा हन, आओ। पता नहीं कहाँ कहाँ के आदमी के पार्सल ले लिए तो मार देंगे, जौन जौन मासा नोचिन हियाँ कि ओके कोनो जवाब ना है। क्या रास्ता है, पता नहीं कौन रास्ता है दादा इधर। कहाँ हो भैया? हाँ, हाँ, आओ। अरे, देखा जी गड़िया, आओ, आओ, आओ। तोहरे हुआ है? हाँ, हाँ, हमरे हुए। हमरे हुए। तुहूँ 2 रुपया के धन मंगाए, एकदम बिल्कुल अन्नू सेठ बना हो। अरे, तू सामान लाए हो, 2 रुपया खोए चाहे 4 रुपया खोए यार। 4 रुपया खोए। लाओ, रुपया लाओ। रुपया देइत है, लाओ सामनवा। सामान बाद में, पहले रुपया का नाई जानत हो। का भा? सामान बाद में, पहले पैसा। अरे पहले चेक करी चेक सामान। कुछ यार, दुकानी में ना आयो कि खोल खोल दिखा भैया, पसंद आई तो लेबे। पैसा निकालो जल्दी से। जाओ, जाओ, हम कैंसिल कर देब। कैंसिल है, तोरे अस कैंसिल करवैया बहुत आवत है, लाओ पैसा लाओ। सामनवा देखी तो अरे सामनवा तो रखा है यार, यही ठीक। कुछ तो यार, रंगवा देखे तो। रंगवा देखियो तब पैसवा निकसी, पैसवा निकालो पहले। यार तू बहुत दोखी, यही में झंझट कोई पहले ना आई करता। पहले ना, अरे 2 रुपए के सामान में गो सबे झंझट करी। 2 रुपए के सामान हुआ है? अरे तब और का 20 रुपए के सामान किसी है, 20 लाख, 20 लाख का? सामान होता चाहे 1 लाओ, रुपए का। लाओ, भैया, लाओ, जल्दी देर होता है, मेरे तो टाइम नहीं है। लाओ। नकली तो नहीं है? 10 रुपए नोट हुआ, आओ, लाओ। नकली तो नहीं है? वापिस ना खुली अब भैया, मनो। 4 रुपए के सामान हुआ यार। और डिलीवरी चार्ज कहाँ लागी? के देवा का? वो सब वही। अरे यार, ले आपन पकड़ो, सरी सरी आस की। और चलता बने दो मैं। चलो जाओ। तो कम है एक ठो हो। का कम है? आज क्या? देखी लड़ा बराबर तो है या देखो। अच्छा लड़ा घटा बढ़ी होइगा है? हाँ। लो बराबर होइगा। आप समझो? अब ये बराबर कहा तो घटा बढ़ी रहा, ठीक है? जाओ। लोकल तो ना हुआ? अरे का लिखा है? बनारसी आशिक। बनारसी आशिकी सुप्रीम। देखो मोहर लाग है। आशिक, आशिक। हाँ, मोहर लाग है। चुनवा लाओ। चुनवा? हाँ। मसल के खवाए नहीं दी तुका तब जाई? ना, चुनवा दियो, बस चुनवा, खावे। चुनवा, जब तक कुछ ना है तब ना खावा आशिकी। अरे यार, दुकानी पे जाओ, चर से जुड़ते चुन तो चले जाओ दुकानी पर, मना करी थे। तब तू का करे ले, का पकड़ो, हम का पकड़ी? करी थे। हाँ, तो लाओ, जाओ। नहीं तो हम कैंसिल करी थे, हमारा तो पैसा लाओ का आपसे। पैसा? और का? या लियो, पैसा जौन मंगायो तो लियो, बराबर कर दिया ना। ई बात बताओ, ये चुन लेबे नहीं अबे तो का तो घटा बढ़िए न लेबे, जब ई बराबर होएगा दोनों लड़, तब वो कहा तो न लेबे। अब आयो ना तू हमरे गाँव, बड़ा झंझट करत हो अरे यार। तू ऐसा एक मिल वाऊ आवा रहा, तेवरी वाऊ यार, टन से अरे हम चून उन सब हम लेके आवा। चूतियापुर जाने ना कि जाने ना खाली चूतियापुर गाँव में नौवा है, लेकिन यहाँ सब आदमी चूतिया है। वह गिरे वह, का नाम उनके धोकई, वह मंगाए रे गाय भागी नहीं गे। गाय? हाँ। अरे हम ही ना डरवा ओकरे मोबाइल से कीन ना सीरप गाय के, ओकरे गाय सीरप, अरे जाओ भरी पावा है गाँव में कोई भाग गे डरवार तनक के। वो तहीं दे दो यार, खाई लिया। चढ़ाई देब गड़िया, हमरे ऊपर केसव ना लागी। ई जानी लो हम हमेशा आशिकी आए, हाँ। ऑनलाइन मंगाई त है। चलो।